कैसा त आय बड़की जिज्जी, घर त आज कुछ अलग ही रौनक लागत बाय। हाँ बहिनी, का जाने मोटकी हिया कौनो प्रोग्राम त नाई ना बहिनी, मोटकी के बहिनिये वहिनिये आए हैं कुली। मुला बहिनी, हमें खबर ही नाई ना बहिनी कौनो बात के। अरे का बात चटकीलिया, त पगलाए वगलाए त नाई गए है, कैसे आए अकेले बतलाती है? अरे नाई, नाई, बड़की जिज्जी, कुछ नाई। हाँ, तो कहाँ बहिरिया नहीं है बड़की जिज्जी? यही दिया, भिनौखै, भिनौखै। अरे चटकीलिया, हम तो तोरे लगा आवत रहे, तोरे घर ही न। मुला भेटाई गई, यही रही है माँ। हमारे घर? कौनो काम रहा का बड़की जिज्जी? अरे हाँ चटकीला बहिनी, काम रहा ता भेटवावत रहे। अरे बहिनी, कहत रहे, एक आध लीटर दूध हुआ तो दे देती हमें। अब आज हमरे बहिनिया का अवैया है देखुआरा, त फिर चाह बनावे की ताई बहिनी, वही दूधवा चाहत रहा, त मिली जाए बहिनी चटकीला, मिली जाए दूधवा? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, काहे ना मिले जिज्जी? अच्छा बड़की जिज्जी, अबहीं का समझ्यो, मने तोहरे खिया जवन तहार बहिनी आए हैं, वनका देखे वाले आज अवैया हैं, लड़का वाले। हाँ, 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 बहिनी, हाँ। भाई कही बड़की जिज्जी, कैसा बात आए, तोहरे घरा का आज माहौल जवन बाय कुछ अलग ही लागत बाय, वह सोचत रहे हमहू बड़की जिज्जी। हाँ बहिनी, त उहै बात ही आए। अबे 10 बजे ले कहे हैं आवे का, आ 10 ना त 11 बजे ले आए जइहें अब्बे। अरे बड़की जिज्जी, गाँव का नावा का हुए, कहाँ का हुए, कहाँ से आवत है? काव करत है लड़कवा बड़की जिज्जी? अरे चटकीला बहिनी, अब कुल बेवरा यही लागे लही अबू। अरे अबहीं लड़िका का आवे दिया, लड़िका के देखा जाए हमरे सब पसंद हुए कि ना पसंद हुए, तब प्रचार करे। हाँ, पहिले तुहका कुल बेवरा दई दी। अबहीं लड़िका के मुँह देखबे नाई करा हमरे सब। लड़िका लड़की पसंद होई जाए त वही लागे प्रचार करे, बतावे, हैं नहीं के। अरे हाँ, बड़की जिज्जी सही कहती है। अच्छा, तब देरी ना लगावा, चला हमें दूधवा दे दिया हाली से। अरे बड़की जिज्जी, अबहीं कैसे दे दिया दूधवा? अबहीं भैंसिया लगाए ना है। अरे बहिनी, 9 बजे के टेम होती बाटे, कै बजे तहार भैंस लागे? जाती है बड़की जिज्जी, जाती है लगावे भैंसिया। टेंशन ना ले जिज्जी तू, अबे पहुँचा दिया तोरे घरा दूधवा हम। हाँ, जा तू घरे के आपन और टहरी देखा। ठीक बा चटकीला बहिनी, ठीक बा, पहुँचाई दिहू मुला बहिनी, तंची तियारा जकाई के और टेम से पहुँचाई दिहू। हाँ बहिनी, पता चले मैं सब आए के बैठा रहे हो, चाह तैयार है ना भई रहे दूध है बिना। अरे हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हाँ, पहुँचाई दिया, टेंशन ना लिया तू। जा और टहल बूती देखा जिज्जी, जा, दूधवा हम पहुँचाई दिया टेम से। ठीक बा, तीन उतैली की हूँ बहिनी। अरे बहिनी, हम हई जुगाड़ी हैं बहिनी, भैंसिया हम तो लगाए नहीं हई, दूधवा तो हइये बा घरा। मुला बहिनी, दिहन ना एकरे मारा जाने बहिनी, अबे दूधवा लइके जाब हम मोटकऊ खिया। यही बहाने बहिनी हमहू का मौका मिल जाए देखई का, हाँ। हमहू देख लिया भाई लड़कवा कैसा बाय, कैसा नाई ना बहिनी है। मजा आवत है बहिनी, मजा आवत है। मोटकी, या मोटकी, का जानी कहाँ चली जात है ई मोटकी? हमार देही सुलगत है बस, और कुछ नाई यह मोटकी के ऊपर। मोटकी, या मोटकी, का जानी कहाँ रावल मारे गए हैं मोटकाऊ। देखत यह बहिनी, अब रिश्तेदार का जानी कब आए के फाटी पड़े घरे दुआरे पे। आ ये मोटकाऊ गाँव भरे में टहरत यहाँ है। मोटकी, या मोटकी। का बाय बूढ़ा, मारी एक लगहिन गोहारी लगाए यहाँ। मोटकाऊ कहाँ टहरत यहाँ, हैं? कहाँ टहरत यहाँ? टहरती नाई है, गए रहे दूधे खाए चटकीलिया खिया, जाने हो? टहरती नाई है हम। टहरती नाई है। फवनवा कई के पूछा, आवत है कि नाई आवत है, कई बजे ले आई है? हाँ, नहीं तो हम जाती है छगड़ी चरावे, हाँ, हमहू बड़ी टहरी बाटे। हाँ बहिनी, का जानी के सामान आई हुए। अब यहाँ है लड़की देखै, कहे रे बहिनी 10 बजे ले आई जाबे, आ 10 नाई बहिनी बज गई 12, लखत लखत। अबहीं देखाई ना परे। का जानी बहिनी भुलाई तो नाई गए। अरे अम्मा, तू जैसा बात ही करा थी, ये कोनो भुलाए वाली बात ही है? ए तो मोटकी जून होइगा, अब तक आए नाई जाए कर हमने के सब। अच्छा फोन कर, फोन कर देख, पूछे कहाँ पहुँचा है, आई है कि ना आई है? बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अब बड़की जिज्जी हम कहती रहे ना, पकौड़िया तो छान लिया गवा, यही लागे चाहिए धई दी जिज्जी, खाउली जाए। हाँ, ताकि गरमाई के दिए इनका रहे सिरी पर। हाँ, हाँ, काहे नाय, काहे नाय? पकौड़ी छानी लिही, गुलगुला छानी लिया, चाह बनाई लिया, अरे कुली बनाए बनाए धई लिया, आ चाही आवे, चाही ना आवे वही सब। हाँ बहिनी, देखत यह, अबहीं घरे पहुँचे नाई मनई, आ पकौड़ी पकौड़ा ये पहिले छानी के धई लिही। बहिनी बतावा, सेरान पकौड़ा नीक लागत है खाई में कि पकौड़ी सकौड़ी गरम गरम नीक लागत है खाई में? का बताई, तोहरे सबके जस दिमाग बाय। हेलो, हाँ, हेलो, हेलो, हाँ, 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 हाँ। अरे भैया, हम कहत रहे कि कहे रहा भैया 10 बजे ले आई जाब, 11-12 बज गए भैया, का भवा? आ ना अइया हुआ तो बताई दिया। हमारे सब जन पकौड़ी वकौड़ी छान के धरे हई, खाई लिया जाए गरम गरम, हाँ, नहीं तो कौने काम के रही जाए। हाँ? अरे मोटकऊ, तुहू का हरदम खाई न खाई का परी रहत है। मोटकऊ नहीं के गदहियऊ, ई नाय पूछती कि कहाँ पहुँच्या, कहाँ नाय पहुँच्या, आवत हा कि नाय आवत हा। कहती है अउबा कि ना अउबा, बताई दिया ना आवे के हुए तो पकौड़िया खाई ली। अरे बहिनी, भला ऐसे केहू बतलात है, जैसे मोटको बतियाती है? अरे चुपी मारे रहती अम्मा, हाँ, यही पचर पचर बोले लागी, कुछ सुनात ही नाहीं ना। हाँ? हेलो? हाँ भैया, हाँ, आवाजिया ना आवती रही ही। हाँ, बतावा, का कहत हा? चौराहा पहुँचा है? कौने चौराहा पे? अच्छा, अच्छा, चकरोटवा पे। हाँ, तो आवत हा भैया, हाँ। अच्छा, आवा, आवा, आवा भैया, हाली आवा, आवा। ये जौन खंभा बड़का लाग बाटे ना, वहीं के जौन खड़ंजा आए बा भैया, वह सोझे चला आवा खड़ंजा दाबे, हाँ। हाँ भैया, हाँ, एकदम उहे खड़ंजवा, उहे पे सोझे दाबे चला आवा भैया। यही एक ठे नीबी के पेड़ बाई खूब बड़ा के, हाँ। काली माई का चौरा बा भैया, हाँ, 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 वही घर आया एकदम, यही जान लिया। हाली आवा भैया, हाली आवा, उतैली आवा। अब कब से अगोरत है तोहरे सबका। हाली आवा। का भवा रे मोटकी, का भवा? आवत है? अरे अम्मा, आवत है, आवत है। बेचारे निकला रहे 9 बजे। मुला का जानी कौनी मॉडल उनके सबके गड़िए पंचर होई गए। आधी रही हम। बेचारे घसीटत घसीटत लइके आए चौराहा वाले गाड़ी, तब वही लागे चौराहा बनवाइन पंचर, तब आवत है। पहुँचे वाला है, ही चकरोटा पहुँचा है। चला अब हाली हाली व्यवस्था करा जाए, बिछावा जाए खटिया वटिया। आई गए अब। बड़की जीजी, जाई तो फिर जाई, बनाई हाली से चहिया। हाँ, जा हाली बना, हाली बना चहिया, हाली बनाओ जा। तू खटिया वटिया बिछावा, हम जाई तैयार कई दी तहली के अपने बहिनिया का, हाँ। हाँ, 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 जल्दी करा, जल्दी। अरे पूछो भैया, पूछो, जवन पूछे के होए तवन पूछ पाछ लियो, हाँ, लड़की आमने सामने बाय, फैसला होई जाए, सब आमने सामने बाती होई जाए। हाँ, हाँ, पूछ लियो जवन पूछे के होए। अरे पूछा बाबू, पूछा तू ही पहिले। अरे केतना पढ़े हा बच्चा? अरे पढ़े तो हम बहुत हई। क, ख, ग, घ, अंग, ABCD, 1, 2, 3, सब जानी थी, हाँ। अरे मोरी मैया रे मैया, लइकियो कलूटी, लइकवो कलूटा। बहिनी गजब कई जोड़ी बाय। अरे बच्चा, हमार कहे का मतलब बाय, मने कई कक्षा पढ़े हा? 5 कक्षा, 8 कक्षा, 10 कक्षा, कई कक्षा पढ़े हा बच्चा? कक्षा वक्षा हम नाई पढ़े हई। कक्षा पढ़ा जात है कि किताब पढ़ा जात है? हाँ? अरे मोरे मैया, ई त कलूटी कुल गोड़ के बैठ जाए अब्बे। अरे बच्चा, कक्षा मने क्लास, किलास जेका कहत ही, किलास। कई किलास पढ़े हा बच्चा? चला बहिनी, बुढ़वा समझदार बाय हैं। अच्छा, अच्छा, मने कई किलास पढ़े हई पूछत हा। पढ़े तो हम हई 10 किलास ले, मुला नवई पास हई, 10ई फेल। हाँ, झूठ नाई बोले के बाई, जवन कहे तवन सच कहत हई। हाँ भैया, हाँ, हमार बिटिया झूठ नाई बोलत है। हमने 10वीं पास होई जात, मुला का जानी कवन मॉडल है, एक नंबर कम आई गवा, वही एक नंबर से फेल होई गई हमार बिटियावा। अरे चला, कौनो बात ही नाई ना, घरा रही के खाना वाई तो बनावे के बाय, कना हुआ सरकारी नौकरी नाई करे के बाटे कि 10वीं पास रहे तब ही चली, कौनो बात ही नाई ना। बहुत पढ़े बाय, बहुत। हमार बेटउआ तब अठई न पास बाय सिरिफ, नवई में सार पढ़बे नाई करा, भाग गवा बम्बई, कहिस हम पढ़ब ना, हम जात ही कमाए। का कहत हा बुढ़ऊ? मने तहार बेटौना जवन बाटे अठई ले पढ़े बाय बस, सिरिफ अठई? अरे मोटका, अबहीं चुपी मारे रहा, हैं? अबहीं जवन बात चलती बाय चलाई दिया। अब जवन पूछे के होए तवन पूछी तू बादी में, अबहीं ना बोला बीचे में। पूछा भैया पूछा, हाँ जवन पूछे के होए तवन पूछ लिया। पूछ सारे कलुआ पूछ, का वो बैठा है, हाँ? आखिर बियाह तुहे करे के बाटे, हम का पूछी पछुअरी? पसंद तुहे करे के बाटे, पूछा जवन पूछे के होए। का नाव बाय तुहार? हमार नाव बाय श्यामा देवी। अरे मोरी मैया, श्यामा देवी। अरे बहिनी, नउआ बड़ा मजेदार बाय। अरे बहु मजा आवती बाय बहिनी, बहु मजा आवती बाय। खाना वाना सब बनाई लिया थियो? खाना पीना सब बनाई ली थी, एकदम चकाचक। शाकाहारी, मांसाहारी, सर्वाहारी, अरे सब खाना बनाई ली थी, हाँ। अरे बिटिया, तब तो बड़ा बढ़िया बाय। बिटिया, मछरिया बनावे जानत हो कि नाय? अरे मछरी तो हम बहुत बढ़िया बनाई थी, हाँ। चाहे शहरी मछरी बनावे को, चाहे पनीर। इतना बढ़िया बनाई थी ना कि उंगली चाटत रह जा। अरे बहुत बढ़िया बच्चा, तब बताओ, बहुत बढ़िया। अरे मछरिया हमें बहुत पसंद बाय बच्चा। चला, अब रोजे मछरी खाए के मिले। अच्छा, चुपाई मारे रहा बुढ़ऊ, हैं? बेइज्जती करवावत हा। पूछा भैया, पूछा और पूछा जवन पूछे के होई तवन, हाँ। अरे अब कुछ ना पूछे पछोरे के बाटे, हमें लड़की पसंद बाय। हाँ तो समधिन, बात पक्का समझी हमरे सब। अरे बुढ़ऊ, अबही ऐसे कैसे बात पक्का पक्की होई जाए? अरे अबही तोहरे सब लड़की पसंद कइ लिहा, अब हमरे सब तो लड़का पसंद करा जाए, लड़का से पूछताछ कीन जाए, हैं कि वैसे? अरे पूछा जवन पूछे के होए, हम तो सामने न बैठा है, पूछा जवन पूछे के होए। पूछ सेमवा, पूछ जवन पूछे के होए। बतावा तू कितना पढ़े हयो? अरे अबही बताए ना हमारे बाबू, अठई पास है, का उहे दौड़ दौड़ पूछा थी? अठई पास है, मने हमसे एक क्लास पीछे। कोनो बात ही नहीं ना, अच्छा ही बताओ कितना कमात हो, का करत हो? अरे पैसा तो हम बहुत कमाई थी, बस यह बात कि रोजे रोजे नहीं कमाई थी, हैं? रोजे रोजे नहीं कमाते हो, मने भैया ई कैसा, हम नहीं समझो। अरे का रोजे रोजे केहू जीता था? हार जीत तो लगा रहा था जिंदगी में, कहियो कहियो जीत जाई थी तो कहियो हार जाई थी। लेकिन टेंशन ना लिया तोहरे सब, हाँ, जब जीती थी तो बढ़िया कमाई थी, हाँ, 2-3 दिन के जान लिया एक ही दिन में। कौनो टेंशन ना लियो, हार जीत तो लाग ही रहा था। दादा रे दादा, कैसा हार जीत कैसा बात तोहरे सब करत हा? मने तू जुआ उआ खेला था का? अरे बच्चा, बस सिर्फ जुआ नावै बदनाम बाय। पैसा लेकिन बहुत कमात है हमारे बेटवा। अरे मोरी मैया रे मैया, ते तहार बेटवा जुआरी हुए, जुआरी। अरे चाहे जुआ खेली चाहे जवन करी, मुला पैसा कमाई थी तो। हाँ, सरकारी नौकरी से ज्यादा पैसा कमाई थी। हे लखा, बहुत होई गए। अब अक्को शब्द जुबान बहिरे नहीं आवे के चाही। आ कल्ले में उठा हिया से, आ पतली गली कई धीरे धीरे निकल लिया हिया से। हाँ। हे देखा बहिनी, इतनी सुंदर लड़की हम। इनका देखा दई जरा पुताऊ के। जुआ खेला थे। आए आए हमका देखे, बियाह करे। ते भले तो बहिनी हम वैसे रहबै, मुला जुआरी और नशेड़ी से बियाह नहीं करे के बाय, हाँ? सुन लिहो, सुन लिहो हमरे बिटिया के बात। अब अकल्ले में अपन भरमांसी चाहा, तो बुढ़ऊ अपने बेटा के लेके हियां से निकल लिया, हाँ? ए देखा बहिनी, कितना ताव से बोलाता है कि हम पैसा कमाई थी, सरकारी नौकरी से ज्यादा कमाई थी, खेला थे जुआ। भागा, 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 बहुत जल्दी भागा, नहीं तब पे हमारे सब अब्बे लाठी चार्ज करा जाए, लाठी तेरे सबके ऊपर। चला सारे कलुआ का बैठ के लखत है, लाठी खाए के बाय का? चला भागा हाली।